आह, बड़ा थकाई लग गए काम करत करत। आइ गयो भइया, धनवा बैठाए के, पतोहिया ना आए? अम्मा, हम पुरुब टोलवा रहेन, उ पच्छुब टोलवा गई ही धनवा बैठावे। अम्मा, उ गई रही लौटन के यहाँ धनवा बैठावे, हम गए रहेन छोटू लाल के यहाँ धनवा बैठावे। अच्छा, अच्छा बेटवा, बड़ा मेहनत पड़ जात है हमरे पतोहा और लड़कन के ऊपर। अच्छा करो भइया काम, कहियो तो दुख दलिद्दर दूर होई। अच्छा अम्मा, जाओ तू परस के ले आओ खनवा, खनवा हम खाई ली, बहुत तेज भूख लाग बाटे। अरे ई का कहत हो बेटवा, तू खनवा खाए के नाई गइल रही का? हम कही कि खाए के गए रहा भइया। तो भइया खनवा अब ना है, एक रोटी रहा तोरे भेवक दई हम खाए ली। ठीक है अम्मा, दई दिहू, खाई लीस तो का भवा, का पढ़े लिखे के दिमाग लगावे के है। अगर ना खाई पी तो कैसे ओकर दिमाग चली? कौनो बात ना है। ठीक है, कौनो बात ना है, हम कुछ और खाई लेबे। हे अम्मा, कब तक ऐसे अपने लोग के चली? कौनो टाइम रोटी है, कौनो टाइम नून रोटी, कौनो टाइम सुखै। कैसे ऐसे हमरे लोग कब तक करा जाई? कौनो टाइम तेल है तो कौनो टाइम नून नाई है, तो हमरे लोग अम्मा आधे पेटे कब तक जिया जाई, बताओ? अरे बच्चा, तो अब करे का जाए सकत है? कैसे ना कैसे कह के जिंदगी काटे के और का करे के बच्चा। हमरे लोग का गरीबी पिछवे नाई छोड़त है, तब और का करा जाई? हे अम्मा, हियाँ मजूरी करे से अच्छा है कि बम्बई दिल्ली चला जाई और हुएँ करी, बढ़िया रही, चार पैसा ज्यादा आई घरे। भला सब भर पेट खाना पानी तो पाई हुआँ कमाबे तब। हुआँ जाब तो 10-15 हजार रुपया महीना कमाबे। अम्मा, महीनों में 5000, 6000, ऐसे ज्यादा कहाँ कमाई मिलत है? और ऊपर से इतना मेहनत करे के पड़त है। काम करित है अम्मा, आज का टिकट तत्काल के निकाल लीत है और चला जाइत है संझवा के यहाँ। ठीक है बेटवा, जैसा सोचो बढ़िया है, चला जाओ और का। देखत हो, तोहरे चक्कर में बाबू हमार अपन मेहरारू लड़का छोड़ के जात है परदेस पैसा कमाए। हाँ अम्मा, देखत हई, कुल सुनत हई। हमहू ये भगवान से कोशिश करित है कि पढ़ लिख ली, कहूँ नौकरी चाकरी पाई जाई तो घर के दुख दलिद्दर दूर होइ जाए। हम सबका अम्मा घर बैठे खौतन, कहूँ कोई जाए के जरूरत नाई रहत। तकलीफ होत है हमरे भइया कहिया, हमसे देख नाई जात है अम्मा, मतलब का करी। ठीक है मोटका, अब हम जाइत है परदेस, तू आपन ख्याल रख्यो, अम्मा का ख्याल रख्यो, क्यों बच्चन के ख्याल रख्यो, अपनो ख्याल रख्यो, हम चलित है, ठीक है? ठीक है, अब कहूँ मजूरी अजूरी करे न जायो, हम कमाए के पैसा देबे, अब आपन घर चलायो और नीक से सभे रहो। ठीक है, जल्दी आयो। अबहिन गया ना आयो, तू पहिले वही कहतू कि जल्दी आयो। आइत है, जब तक हमार भेवा नौकरी न पा जाई, तब तक कमाब और पैसा कौड़ी कमाए के देब, ओका पढ़ाई। ठीक है, जाओ। जाओ दुलहिन, तोरे लोग खाना पानी खाई लो, टेंशन ना लो, हम हई नहीं। जाओ, तोरे दू जनी खाली खाए बाकी, खाई लो और आराम करो। ठीक है अम्मा, जाई थे हमरे सब, और का। चलो जीजी, अपने लोग खाना खाई लिया जाए। जा छोटका, तू खाई लो, हमार मन नाई है खाना खाए के। एक काम करो, तू जाओ खाई लो छोटका, हमें जब भूख लागी तो हम खाई लेबे, और का। अरे जीजी, ऐसे कैसे हम अकेले खाई ली? चलो तुम खाओ। दिन भर वैसे मजूरी धतूरी करे ही, उतना थकी ही, और चलो खा लो जीजी, और तहार गोड़ में तेल वेल लगाए के सार दी, चलो सोई जाओ। टेंशन ना लो जीजी, जल्दी अइहैं बड़कनू, उतना काहे टेंशन लेत हो? ठीक है छोटका, कहा थे तो चलो तनी खाई ली, भूखिया नाई लागे, मना नाई कहा थे खाई ली।